दिन भर काम करो, सुबेरे से ही है, अबहिन एक सागवन में माटी चढ़ा है, और कुल के पता ही नहीं है कहाँ गवा उ। मुत्तन, यो मुत्तनवा। का है? का गाड़ी में बास किहे हो? कहाँ रहे हो? मरुआवे गए रहे। का मरुआवे हैं? का? जवन तू समझत हो ना है। हाँ। मछरी मरुआवे गए रहे। अच्छा, तो ई मछरी मरुआइबे, ई घर के काम नाहीं देखात है। ले, कुत्ता पकड़, माटी चढ़ा तो। अरे बाप, हमार गोड़ पिराता, हम माटी वाटी नाहीं चढ़ाए पइबो। काव कइ पइबो, आ? काव कइ पइबो तू? काव कइ पइबो तू? हम नाहीं कुछ कइ पइबे, हमार गोड़ पिराता है। ना पढ़े जाए, ना लिखे जाए, और जब माटी कहीं तन चढ़ावे कहिया, तब तो सागनो माटियो ना चढ़ा पइबो, आय? गोड़ पिरात है तोहार। चल, चल गोहूँ पिसाव जा। जा गोहूँ लाद के लइके जा, गोहूँ पिसा के लइके आ। हम नाहीं जइबै। त तू खाबो नाहीं करबो। हाँ, नाहीं खाबै। त घर में नाहीं रहबो। नाहीं, घर में रहबै। त जा भाग, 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 जल्दी जा, जा भाग। अरे बाप रे बाप, बहुत वजन है। 2 किलो ही में से निकाल लेबै हम, गुटखा खाए बड़े होई जाई। अरे बाप रे, घर हम कही तो एक गइया है ना, बान्ह गइया बाऊ। अरे देखा तो पलस्तर वलस्तर नाहीं करावत है बाऊ। बाप रे बाप। गिर गए बीरू यार, ई कौने मियर है, रुक जा तो, अब की बान्ह दिए का करिए रे। कौन मियर है बाबू, रुक जा तो। चली तो अब हिमें से 2 किलो निकाल के बेचब और गुटखा खाए भरे होई जाई अब। भ्रुम, भ्रुम, भ्रुम। ए, रुक, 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 रुक। रुकबो, कही थे रुको। का बा भैया? पैसवा हमार कब देबो? कल दई दियब। 10 साल से तोहार कल नहीं आवा अभिन तक। अरे कल दई दियब भैया। कल नहीं, उतरो बताई, उतरो। के दी पैसवा? कल दई देब भैया। कल, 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 कल कहत हो तू, लेकिन पैसा आज तक नहीं मिला तोहार। साइकिल और गोहूँ भूल जाओ अब। साइकिलिया ना बाबू, ये अंगूठिया हमार सोने को लई लियो। देखी। चूतिया समझे हो, 5 रुपये का अंगूठी, सोने बतावत हो। सोने को है बाबू। अरे रहे दे, साइकिल और गोहूँ भूल जाओ तू आपन। ए बाबू, साइकिलिया अभी नाई देबै। काहे? अभी हम जाई तन गोहूँ पिसावे, हमरे घरा आटा नाई है। ऐसे कैसे तू नाई देबो आए? अभी नाई हम देबै। देबो कैसे नाई आए? देबो कैसे नाई? बाप। अरे बाप रे बाप। भाई, ऊ नाई। हमार साइकिल छोड़ लेन, पिसान नाई पिसावे दीन। का हो बिरजल भाई, का हाल है? बढ़िया, अपने बताओ यार, ये काम धाम कैसे? हमरो बढ़िया है भैया, का बताई कुल, अब यह सत्यारी है, ऐसे घूमी थन। आओ। बहुत थका लाग है यार, एक ठो काम कइ देबो। का भाई? सुने न, गाना वाना बहुत बढ़िया गाइ लेते। अब गाय तो लीत हन यार, लेकिन जब दिमाग नाई सही रहा नहीं, तो दिमाग नाई, आज हमरे लागे थका, बैठो। अब का गाय यार? गाय दो यार। गावे के तो हम इतना बढ़िया गाए थन कि अच्छे अच्छे से आंसू निकर जात है। जानित है, खेसारी पवन सिंह तोरे जोतवा धौनरियो ना है, कसम से बताई थे। नहीं भैया, हाँ यार, तो मान ही बतिया, कसम से बताई थे। तब सुन लेवा और का। लेकिन हिंदी गाना सुनाओ, भोजपुरी में बहुत अश्लीलता आइ गा है यार अब। तो सुनो, तेरे पहले रुको तो बता। हम डर लागत है कॉपीराइट क्लेम ना दे दे यार। अरे ना, ऐसा ऐसे तो ना। गाए रहे तो कॉपीराइट आइ गया है यार, हमें डर लागत है। थोड़ा आवाज बदल के गाओ। चलो ठीक। गाओ बहू। तेरे दर्द से दिल आबाद रहा, कुछ भूल गए, कुछ याद रहा, कुछ याद रहा। रुक जा यार, रुक जा बहू। अब रुक जाओ भैया, जब पूरा हो जाए तो गनवा। अरे तो लेकिन हम मर जा बहू, बहुत याद आवे लागी यार। नसीबा भी क्या रंग लाया, कहाँ लाके हमको मिलाया, अपनी वफा। ए भैया, हमरे भैया के देखे आओ। काहे रोवत है? अरे हमार चालान कट गवा। जा, भरो, वही चिघारू क्या बैठा बिरहा गावत है। नसीबा भी क्या रंग लाया, कहाँ लाके हमको मिलाया, अपनी वफा के गुल खिल न पाए, मिलकर भी तुझसे। का भई रे? तू यहाँ बैठ के गौनई गावत हो, हमार चालान कट गए। गाड़ी ना घोड़ा, कतका चालान कट गए? साइकिलिया का, ऑटोवा का। ये काटिस? वो मलुआ रहा। मलुआ काटिस? हाँ, 2000 रुपया बाकी रही, कत्ती काटिस। अब देखो भैया कि 2000 बाकी रहा तो तुहें हमसे लेक चाही, एका गाहा बीच मरबो करिस। हाँ, ये मारिस, ये मारिस, ये मारिस, कुल पिरात है। अब देखो बाबू का करी, 2000 रुपया बाकी रहा तो ऐसा नाय करे के चाही ना, तुहें हमसे लेक रहा भाई, हम दे देते, हम कहे रहेन कि अतवार के दिने दे देबे। अब ओका मरबो करी नहीं, पैसो, अटवा और साइकिलिया ले ली नहीं, बताओ का करी बाबू। हम तो यह सोचे कि हम तब ना तो वैसे तू गाना गाइ दो यार, वैसे हमें टेंशन है, एक तो ई रोवत है और चालान साइकिल के कहाँ कटत है यार? अरे यार, वह पैसवा बाकी रहा, अब का बताई। अच्छा चल देखी, चल। जा यार, तोरे तो चल। चल देखी कैसे छोरिस, चल देखी। हाँ। ए! रुको हो। ए, रुक जा बाबू, ए। का भाई? काहे ओकर साइकिलिया गोहुआ छोड़ लियो हो? 2000 रुपया हमार बाकी है। अरे तो बाकी है, हमहू जानित है ना, तो लई लियो। तू कह रहो, हम कह रहे ना, तोरो दे दियब, तब तू ओकर गोहुआ साइकिलिया काहे छोड़ लियो? इतना मन बढ़ी है तोहार? केतना दिन से तोहार अतवार आवत, पहले ई बताओ। अरे यार, अतवार आवत, उ बात सही है, ओका मारे हउ रोवत है। हाँ। तो कम से कम तुहें ई सोचे के चाही, साइकिलिया गोहुआ ओका छोड़ दे के चाही, तो 2000 रुपया से मतलब है ना। तो रुपयवा लाओ तो साइकिलिया गोहुआ छोड़ दे, जाए तो बेचे, गाहकी फिट है हमार। अतवार का दे दी है। अतवार का तब मिलो। तो गोहुआ और साइकिलिया ओका दे दियो बाबू, अतवार का तोहार पैसा तोहरे पास पहुँच जाई। पक्का कहत हो? हाँ, ज्यादा तउआओ ना। हाँ। हाँ, तो ओका साइकिलिया दे दियो। हाँ। ले जा तो गोहूँ पिसावे। हाँ? ठीक है। हाँ, ओका दे दियो, उ जाए और तोहार अतवार का पैसा पहुँच जाई। ठीक। हाँ। हेलो। ले रे। हम जानत रहेन त उल्टे सीधा बोले होबे। हम कुछ नहीं बोले रहेन। हाँ, तब्बे त मारा गए है। त कम हरामी नहीं है, तो बहुत हरामी है। हमारे गुटिया लेके चला गवा। अबहीं तक का करत है? अबहीं तक घुइया छोड़त रहे। जा गोहूँ पिसा का।